काका, हे काका। हाँ बेटवा। काका हो। हाँ। अपने पड़ोसिया गजब होई गे। का होई? अरे, जौन रमाई क पतोहिया रही ही। हाँ, हाँ, जौन अबकी ओसम बियाह भरा। हाँ काका, उहइ, उहइ। अरे काका, मेहरुआ काल गई है। अरे काका, गए हुआँ पुलिस केस कइ देहेस काका। नहीं। हाँ काका, पुलिस आई गई दू ठे। काहे बिना हो? पता नहीं काका, का बात यह है। अरे यार, ऐसे कैसे बे, नई नई पतोह है, ओका कौन दिक्कत पड़ गई? काका, आज काका मेहरुआ का करवाइया है काका? अरे का करबा, ऐसे ऐसे कानून निकल गया है बेटवा ना, अब उनका कतौ जाए के जरूरत ना है। आजकल मेहरारू सब पढ़ी लिखी हैं, ऐसे मोबाइलिए में आजकल 112 नंबर डाल दीन, पुलिस दुआरे फाट पे रहता है। हाँ काका, वही तो। जानता है, चाहे गलती ना रहे मनसेधू के, लेकिन मेहरारू सुनवाई आजकल ज्यादा बा। ये हमरे योगी बाबा का करामात है। जानता है, महिला के लिए इतना सुरक्षा कइ दीन है भाई हो। सही। पूछा जिन। काका हो, पहले के मेहरुअन सही रही। अरे बेटवा, पहिले के बात जाए दे, पहिले के मेहरारू कितनी प्रताड़ित कीन जात रही, अपने नैहरे कभो कोनो संदेश ही नहीं भेजत रही। काका, सही। लेकिन आज जमाना जो बदल गया है। मनई रच गरियाई देता है भैया, काका कहत है मेहरुआ चीर के भाग देती हैं, सास ससुर सब चौगिरदा फोन लगाए के इतना गरिया देता है, बेचारे ससुरे वाले लाचार होइ जाता है, बतावा। का करबा, सब समय यार बदल गए। सही कहत हा काका। पहिले का रहा, आज का है। पहिले जौन है, पतोह जौन आवत रही ने, ससुरे के सामने खड़ी ना होइ पावत रही। आज जमाना, ससुरे जबान लड़ा के लड़त ही हैं। हाँ काका, सही कहत हा। अरे फट जवाब दे देती हैं। जवाब बेटवा का, शर्म हया सब खतम होत जात अरे काका, एक बात और सुन ले। हाँ। जैसे पतोहिया अपने माई बाप के मानत हिन, वैसे अगर सास ससुर के माने लागे ना, अरे तब काका, झगड़ा होबे। ये बड़ी अच्छी बात कही है। घरे में जौन है, कभो विस्फोट होबे न करे। सही कहत हा काका, कभो न विस्फोट होए। कभो न होए, लेकिन जब इतने समझे तब ना। तोहरे माई के भाई कोनो तकलीफ होत, कहीं रोज बुढ़िया ही परेशान करे रहत, और उनके माई के अगर छींक आई जाए ना, हम घरे जाबे। हम घरे जाबे, अगर ना भेजे ना, रिसियाई जइहीं। हाँ काका, सही। बोलिए ना, म फूल जाए गुब्बारा के न्याय। हाँ, ई सब जुग जमाना है, का करबे? अपन लड़के बच्चा सब सिखाए, पढ़ाए रहा, जौन होए देखा चाहे, का करबे? का करबे, समाज की भी चली आवत बा।